अरे तई देखी बदरी उदरी करे बा, आधा धनवा काट के उठाए लिया है, आधा भाई खेतवा में परा बा। चली मनई के तनी कटाई लेई। ऐ धनवा लकड़िया मून दे, नहीं भीज जाई ससुरी ते का बनाए खवाई। मान दे नहीं भीज भज जाई का बनाए खवाई है। वहीं हम चार आखर चिल्ले हैं, मून ऊन दे भाई है। जी का पत्त कई देहे बदरी कई के, ते कामे सीजन में हो, कतरी के बहिने घेरे ओरे रहा। चले बोलाई घरा के होए, कह दी, "चला धनवा काट ले, जवन गिरा पीट ले।" दुल्हनिया सुनत क्या? कहाँ हा? का है? अरे चलबू धान ओन कटी? हाँ, चला काट आई। हाँ, चला लइल दराती उराती, तू चला काटत रहा, हम आवत ही। ठीक बाटे, चलत है। हाँ, जवन एक आध दू जने का और कहे, उनहु के लिया चली। हम लेके चलत है, जल्दी से आया और मनई के हम लियाए चलत है। अबे तोहर चौरई उ बनत बा का? का करी हो? धनवा काटे के रहा, हम हुआं चली अबे, तू बनायो खाए नाई हो लगत है। धनवा काटे के रहा त का भा, लेकिन हम कल काटे रहे, आज हम काटे ना धान जाबे। ना जाबे। काहे? एक मारी आज हम लेट खाना बनावत है। अरे बदरी घेरे बा, देखत नाई हो, चला कटाए दे, जल्दी जल्दी काट ले दुनहु जने। बदरी घेरे होए चाहे जवन घेरे होए। और पिटाई गवा, ओका मुनऊ उनई के बाटे। तब बुढ़ऊ हम केतना करब? बुढ़ऊ हमका सहेजे नहीं यहाँ, ठीक है? नहीं सहेज के गए? नहीं। कहे तब कि जाओ नहुस कही दे, आवत है हम हंसिया लइके। वो हमका सहेजे नहीं। चला नहीं सहेजे हैं, चला काट ओटी आई। नहीं, हम काल गई रहे, आज तक हम भाई ना जाबे। चला हम खाना वाना दे देब, हम बनाए लिए है, चला कटाए दे। अरे बहिनी, आज खियाई देबो, भियान ताना मरबो। नहीं हो, देवरानी जेठानी केहू ताना मारे, आप नहीं हैं। अरे बहिनी, देवरान जेठान केहू केहू को होत नहीं। नहीं, काहे नहीं होती, ना दिन पे होती। नहीं, हम माने नहीं सकित। काहे ना मन? नहीं। चला ठीक है। चला दुनो जने जल्दी जल्दी कइ ले। चला ठीक है। चला ठीक बाटे। चला रथी खइये बाटे, चली काट ले। आवा दीदी। अबे उनका कह के आए, अबे तक आइन नाही। ई नाई कहिन चली साथे जल्दी जल्दी कटाए देई, बदरी घेरत है। अबे और दे जगह धान गोली आवे के बाटे। नहीं देखी हमार पतोहिया कब्बे से आई है खेतवा में काटे, आ देखी कुछ काटे सोटे कि यही रमझल्ला दिया है, कौनी जून के आए बाटे। हाँ, देखी तो इनका वही बताई हम। इतनी जून से आई यहाँ का करो? घाम लागत बा बूढ़ा, जल्दी दिमाग ना खराब अच्छा, तोहरा घाम लागत है? हैं? पतोह हो तो पतोह के तरह रहो। बूढ़ा हो तो बूढ़ा के तरह रहा, नहीं काटब ओटब ना हम। हमें बताओ। ओए बेशर्मा, जौन परदेस चला गया है, तोहका छोड़ के इंडिया के टीम बना के तैयार है, बनाए बनाए झउआ झउआ खियाए के, अबहीं की आवत है। तो का करी? हाँ? एको बोझ में धान नहीं कटान बाटे। इतना देखत हऊ पूरा अकेले काटे, पूरा काटे है। काटे। आई, आई, फलनिया ढकनिया पतोह कहीं बोलाए बोलाए पंचायत कर दिया। धान काटत यहाँ तू? तोहरे डर के मारा केहू से बोले नाहीं पाई, का करी, धनवे काटे के हर कुछ धरिया कहत है, जब नाहीं रही तबो फुसर फुसर करबू, रही तबो फुसर फुसर करबू तू। तो का करी, ना बतियाई? अब इनका हम बताई फोन लगाई के। जा बताई दे। बेशर्मा होके। बताई दे जा। अबे बताई थे। एक तो घाम ऊपर से लागत बे, आई हो दिमाग खराब करे, ई नाहीं कि आई है जल्दी जल्दी कटाई ले। कहा तई बोलबै त जिन करू ज्यादा। का करबू? का करबै? हाँ, का करबू? पतोह हुआ, पतोह के तरह रहा। हाँ, तो जैसे बूढ़ा हो ना, बूढ़ा ना झोंटा उचार के ना अभी लागब मारे। मरबू? हाँ, हम मारब। बहुत नहीं हिम्मत। और का? बिना हिम्मत के पैदा करे है का? पूछ ले अपने बेटौना से। बेटौना पूछ ले, का करी बेटौना? तो पूछ ले ना, मरबू तो का हमरे हाथ गोड़ नाई का? नहीं। हाथ गोड़ है, मरबू हमका का? खियउबो करी, उल्टा ना आई हो रची घास उपाल बोकरिए बिना, हम और रची काट ले, चला चली घरे। तो बोकरिया के हम घसिया उचार त लेबै। हाँ। लेकिन पता नहीं कोरावत बियात है कि ठाड़ खिया, मतलब का है? अरे जब बान्ही बा, तब तो ओका खियावे पड़बै करे। नहीं, कोरावत बियान होए त हम भैया उचारब। कोयर। अरे बोकरी है, जैसे एक लड़कन इतना खियावत हो, एक ही बोकरिया तो खियावे के पड़े। तो चली उचारी फिन। हाँ, उचार ला रची कोयरवा, हम काट ले, चला चली घरे दुनो जने, बहुत तेज आज घाम करे बाटे। अम्मा जल्दी जल्दी चली। हाँ दुलहिन, उचार ले जल्दी जल्दी। चली। यहाँ खेते में कितना काटे कूटे, ना काटे हो तो मैं बताई दी कल। अरे राम। देखा, ये सारे कहे तनी के जगह दे बान्हे, देखा था, वहीं भराइन जाई, बुढ़ाई दाव, गोड़ हाथ टूट जात, तो सारे लइ जाते न, एडमिट करते न कहूँ। इतना पैसा कौड़ी वैसे नहीं बा, चली देखी का करत यहाँ है। ले दुलहिनिया, पानी लइके आइ गे। आइ गया लइके। हाँ, ले पकड़। दा। आ सबेरे से आई यहाँ, कितना काटे तई? देखत नहीं है, ले काटत है। एक्कौ छरारत नहीं काटे यहाँ। अब का चार हाथ गोड़ कैले का, इतनी देर से काटत त है। हम जानत ही, आए रहे ही, सब बैठ के बतियात रहे। का करी, घरे सुबियाए जाए थी, आए खेते में बतियाए के पाए। आए हियाँ पंचौरा करबू, कब कटी, देखत गया भगवान वैसे मूड़े पे चढ़ा है। चुप रहता बुढ़ऊ, तुहऊ एक बार बरात है, बूढ़ा आए ननहू इतनी देर चिल्लानिन हमका। बूढ़ा कब आइन है? आइन है तब वहीं रचिक देर भवा। उनका हम हेरत ही घरे, वो हियाँ पहुँच आई है। वो तो नहु आइन पतोहिया के देखई, देखी का करत बा, बैठई बा, काटत ही बा। कहो चुन्नुआ के पापा, कहाँ गवा रहा? घरे न त रहे, तोका हम घरे हेरत हई, तै कब हियाँ चली आए, कब घरे घरे ना, दुआरे रहा हाँ। ज्यादा बोलबे ना कर, चुप्पे रहू। आ यहाँ ही गचर गचर के ओका बेचारी के चिल्लात क्या तू? गचर गचर नहीं के चिल्लात यहाँ। हम हुआँ घरे हेरत हई बिना खाए पिए। वहाँ सुबेर चला जाही छुछुआए, हमका हेरत हैं। हेरत हई, घरे चल देबू बिना बत पूछे आछे। इतनी बड़ी बड़ी पेली रखे रहे पिए बिना, हम कहे आवे लाग्या चुन्नुआ के पापा, त लेहे आया, दुलहनियो पी ले खाए के, हमहू पी लेबै। पेली नहीं कहबू ठेली, भेली, भेली, गुड़। अच्छा, भेली कहा थी? हाँ, त अच्छा, जानता हो बुढ़ाई का वखत आइ गवा है, जबनिया तनी के अड़बड़ाए लाग गया है। अड़बड़ाए लाग गया है भाई, जा का बताई तोका हम। का बतउबा तू? वो भेली के डेट स्पार्क होई गया, ओका चूटी चूटा खाई गया। अच्छा। हाँ, अच्छा। हम जात हैं, जा। चला ठीक है, जा ना। जात है, ठीक है। भगवान पुच्छा झार के चला गए। एकर काम कवन है? ये काम है यहाँ छुछुआए के। आ, चुप्पई रहू का, ते जा भर घूमाई। चुप्पई रह, तनका हर कोक धरिया काट गिरा के कचरबा करावे। आयन दहिजरो के नाती झगड़ा लगवा के चला जाता है बुढ़ाऊ नो ये। केहू ना बोलाए के बतियावे। केहू देखत नहीं बाटे। कहा था अब केहू पतोहू ना बोलाऊ। ना बोलाबू? नहीं। कसम खा। केकर कसम खाई? ऐसे हर कोक धरिया जब होए तब कहीं केहू के ना बोलाओ, केहू के ना बोलाओ। ए दहिजरो के नाती देखा हुआ गए लड़ाऊ गए हुआ। लेके आया ये पानी एक बाल्टी। हला पीला, हला जुड़ाए जा। से बोलत हिन, चला, चला, मनई, मनई से बोलत हिन। चली फिर। हाँ, चला, घास वास उठावा, चली, हमहू हंसिया लइ लेत हई। चला।